गुजारा होई। नैहरे में 2-4 दिन और रह लियो, उतने बढ़िया है। 2-4 महीना रहा नैहरे में, तो उतने खातिर भाव होई। कुल सामानवा तो गठिया भएन, लेकिन ढुढ़िया खजवा हमार माई अभी बांध के हमें दीस नाई, आ ले जाब वहाँ तो काव खाबे। अरे बिट्टी, तैयार होई गयू? कुल सामानवा वामानवा, अपन कपड़ा वपड़वा धए भयू? अरे अम्मा, हाँ, कुल सामानवा तो धई भएन, कपड़वा वपड़वा कुल धई भएन, लेकिन तू हम्मा ढुढ़िया खजवा नाई देबू का? वहाँ जाए के बाद हम काव खाबे? अरे बिट्टी, तू तो तीन गठरी लिए हू, तीन झोरा में का का तो धरे हू, तो एक बैग लेके आ रही हू। अरे अपने भौजी बैगवा का लेके जात हू? उ लारी कपड़ा उपड़ा धरे, तो बैगवा तू उठा ले जात हू। घरा तो ना लिखा लेबू हमरे पतोहियन का? ए अम्मा, एक ठो कहन भैया के बियाहवा के चिन्हवा लई लिया, एक ठो बैगवा तो हम लइके अइले रहे। आउ ललके वाले में कुल ढकिया उकिया बियना उना धरे हन, आउ कवन गठरी हम तोहरे घर से ले आए हन, तोहरे पतोहिया के खेतवा घर लिखाई लेत हन? हम घर खेत तो लिखावा आ हन, अपने घरे गुजारा होई कि हमार तोहरे घरे गुजारा होई? अब भाई बियाह रहा तो हौसले के मारे हम बैगवा मांग लिहन, तो हमार भौजी हमें दई दिहिन। अरे बिट्टी, तो जौन तोहर भौजी लाहिन, अपन कपड़वा धरे खातिर ओका कम से कम बैगवा न लई आतिउ, और जौन भरवा पी रहा ओका लई लेतिउ, ओका लिए खातिर थोड़ा ना मिन्हा हम करे हन, उ अपने खातिर लइका आई होई। अरे अम्मा, तो का भय, एक ठो बैगवे तो मांगे हन, और का मन से मांगे हन? दू ठो टंकल ले ले हिन, बसका तीन चार ठो ले ले हिन, केतना मन सामान धरी है, और एक्के नंधन मांग लिहन तो का भवा, विदेशी बैग रहा, कहन हमें दे दियो। अच्छा ठीक है, मांग लिए तो कौनो बात नहीं है। चल हम तोरा खातिर ढुढ़िया खजवा धई देथन, और चल बस अब बैठाई देथन, चली जा घरे। और हमार घर कब्बो फोरे भर ना। जइयन का अपने यहाँ से सिखाई, वहाँ से सिखाई, और कुल में रिश्ती रिश्ता कई देई। नहीं अम्मा, ई मेर गलती हम कब्बो नहीं करब हो। हमार घर तो बिगड़ी गवा, तोहार घर हम नहीं बिगाड़ब, काहे पर नैहरवा हम बिगाड़ी। ठीक है, हम सामानवा धई देथन, तोर ढुढ़िया खजवा, चल बस अब बैठाई देथन, चल जा अपने घरे, घरे गुजारा होई, नैहरे में कितना दिन गुजारा होई। ठीक है, जाओ ढुढ़िया खजवा धई दो, तले हम अपन बैगवा गवा लइके बहरवा आई थन, तब चली थन। चली कम से कम अपने भौजी सिखाए पढ़ाए तो दिए, झगड़ा काहे नहीं हम भछाए। हमार अम्मा हम्मा एक केस का समझे ही, झगड़ा बझावे में एक नंबर हम हन। बड़की दीदी होई ना, वही नाते हम झगड़ा बझाई ला सबसे। अपने ससुरारी में तो झगड़ा कई के बाँटी लिहन, तो नैहरे में काहे ना बाँट बखरा करवाई। दुल्हनिया भौजी जरूर हमरे ऊपर विश्वास करिहें, उन्हें यहाँ बाहर के बात कहबे तो उन जरूर विश्वास करिहें बात का। जरूर घर भर से रिसियइहें और उनके मर्दा ढेर कमात है, अलगे होइ जइहें। अरे भौजी, अभिन काहे तू बैठी हो, सूती काहे ना? अरे दीदी, तोहरे बाबू का गोरत रहन हो, अभी नइबे नहीं करे कान कहाँ है, तो वनही का गोरत रहन, कहे न बई है तो संगही सूता जाई, और वनौते नहीं है, पता नहीं कहाँ है। अरे भौजी, वो कौनो काम से बाहरे का होई तो तुम्हें सूते उते चाही, खाना वाना पायु खाए हुए? हाँ दीदी, खाना वाना तो खाए न, अम्मा लाई दिए रही, खाना वाना खाए बैठी हनी है। ये तोहरे बाबू का गोरत रहन कि अइहें तब सूता जाई। ए, का करबू भौजी, भैया कौनो कामे ग होइहें, तुहें खाए पिए के आराम से सूते चाही, अपने घरो नहीं सूते पाबू, रात भर वैसे नहीं सूती होबू, आराम से तुहें सूते चाही, तुहें कौन टेंशन अब भैया अइबे करिहें तुम वैसे। केहू से नाई कहू तो तुमसे एक ठो बात कहे के रहा। नहीं दीदी, हम केहू से नाई कहबे, कौन बात तू हमसे कहती कि हम सबसे बताए देब, अबिन कलिया यहाँ हम कैसे जाबे, कौनो बात बतावा, नाई बताई, बताओ कौन बात है? ठीक है, तू भौजी केहू से नाई बताइबू, कौनो बतिया कहबा तब? हाँ दीदी, नाई कहबा, तू टेंशन काहे लेथू, तू बताओ, हम केहू से कहबा तब फिर हमें कहे कि भौजी काहे कहे रही बतिया, हम तुमसे कहे रहन तब। अरे भौजी, ये कही था कि तू अलगे हो जाओ, अलगे बनाओ खाओ, हम मझिलकी भौजी में बड़की भौजी में का करे के रहबू? अरे दीदी, तू ई का कहा थी, ऐसन शुभ शुभ बात बोलो, काहे ई मेर कहा थू? अभिन 2 दिन भाई हम्मा आए, हम अलगे चूल्हा बारी तो हमरे नैहरे मनई का कहिया, टोला टाटी का कहिया कि दुल्हनिया उते अलगे बनावत खाथी। इब कही था भौजी, ई अब तू चौक परबू, आ जानत नाई हो, इतना लड़के हैं और घर के खर्ची, कुल तोहरे मर्दे कमाई से चलत है। तू से कबो बताए भैया कि हमार महीना के तलब कितना है? नहीं दीदी, कुल हमसे कबो नहीं बताने कि हमार महीना के तलब इतना है भाई, उतना है, वो कितना हमें बताओ तो आ तू। ए भौजी, ना जानत ही, भैया कमात है महीना के 1 लाख है, और सबके लड़कन के पढ़ावत है, खियावत जियावत है, और सभे अपन अपन मर्द घरे राखे है। यही से हम कही था कि तू अलगे चूल्हा बनाओ खाओ, भले 2 दिन भा है आए। दीदी, 1 लाख है उनके महीना तलब, आ ये कुल बात हमें कब्बो बताइबे नहीं करिन। आज आवे उनके हम अक्को करम छोड़ब नहीं। और हाँ, एक ठो बात और है, और केहू से अम्मा अम्मा जाए कहे भर ना, जन तोका हरवा और टिकवा दिए हिन, सोने के पानी चढ़ाए तोका दिए हिन तोरे बियाह में, और सोना के तोका दिए ना हिन कौनो चीज। आज जाए था अब्बा बूढ़ा के हम बताए थन, हमें सोने के पानी चढ़ाए के हम हार दिए हिन, हमार मर्द इतना कमात है, हमार दादा हमें इतना दहेज दिहिस, और हमें सोने के पानी चढ़ाए दिए, सोने के पानी हार रेडीमेड हम पहिरे लायक हन। हमार दादा माई इतना बौढ़ा है, हमरे माई दादा केतना चुइतिया बनाथिन, बौढ़ा बनाहिन। हमार दादा माई ई खातिर दहेजवा दे। जाए थब्बा बूढ़ा कक्को इज्जत राखा बाज नाई। हाँ भौजी, लेकिन हमार नाव लिहे ना कि हमार नंदिया कहे ही, हमार नाव कब्बो ना लिहे कि हम सिखाए पढ़ाए ही। नाही दीदी, हम तोहार नाव ना लेबे, अपने बूढ़ा झगड़ा खाली करब, तोहार कौन जरूरी हमार नाव लेके? हाँ ठीक है, तो हमहू जाइत है अपने घरे, अब तू आगे जवन होई तवन अपन देखियो। अपने मर्दे कमाई बचावे के होई तो बांट लियो, अलगे हो जायो। हमार बुढ़िया इतना चूतिया बनावे लायक ही, आज जाइत है मुड़िया में की जितना बरवा होई कुल पकलहवा बीन लेब। हमें सोना पानी चढ़ा के रेडीमेड हार दिए हिन, आज जाइत है हमरे दादा सिर्फ उहे लिए दहेजवे लिए भर जाने थी। शादी बियाह कई के अब तो छुटकारा पाए गए, अब सभे अपन कमाए खाए रहे। बिटिया एक ठो रही, वो कई दिहन, तीन ठो बेटवा रहे, उन्हन के कई दिहन। अब अपने जिंदगी से हम छुटकारा पाए गए, अब अपन कमाए खाए हौसला से रहे। तो अरे दोनों मिली कहाँ जाती रे पतोहिया? छोटकी पतोहिया छोड़ के तोरे हमरे लगा कहाँ आहियो? अरे अम्मा, ये पूछे आहन कि छोटका बियाह में इतना कुल कर्जा लइया है, वो कर्जवा कैसे तीर जाई? अरे दुल्हनिया, तोरन का मर्दवे कमाई दी है, तब कर्जवा दियाबा, और कर्जवा कहाँ से तीर जाई? अरे अम्मा, तो काहे हमन का मर्दवे दिए हो? बियाह में राघव उनके खर्चा, उनके बियाह है, तो हमन का मर्दवे काहे कमाई दिए पैसवा? छोटका जाते नहीं, का करिए घर बैठ के? अरे दुल्हनिया, अभी ओकर ये जल्दी बियाह भा है, इतना जल्दी कैसे वो कभिया देई? हमरे कहा तो नहीं शर्म लागत है कि जा बाबू ते कमाए, अब कही हमार माई पैसा भूखा ही। अरे बियाह भा तो ही नहीं हम कहते कि जा घर छोड़ के चला जाए, कर्जवा न मुड़ जाए तो अपन फिर रही है, जितना मन होई तितना अपन घर रही है। घरे भर भर के दोनों चला रही है तो का हुई, कमा कम से कम बियाह कर्जवा तिराई दी है। उनका तन के भाई नाई हुए, उ कमाई तो फिर पैसा बनाई दे तोहरे लड़के बच्चन पे, वो तो पढ़ावत लिखावत है। ए अम्मा, हम कही था कि हमारे लड़के बच्चन के नाई पढ़ावत है, ये कहते जाते हैं कर्जवा नुपकाए देते हैं, तो फिर होते हैं तो अपन घर आते हैं जब तक उनके मना करत तब तक। हे बूढ़ा, कुल बतिया तोहार सुनी थन। अरे दुल्हनिया, ते घर में की कहाँ से यहाँ आई गई रे? जा, जा, जा अपने घर में जा। तो कब केहू देख ले तब? किया तो का हो देख ली है, अब उसे कौनो फर्क ना है, देख लिया, देख लिया, जैसे सबे मनई होई, वैसे हमहू तो मनई होई। अरे छोटकी, तो का भई है? कौनो जात तो का नहीं धैली? मैं कौनो जात नहीं धरे, अपने जगहिया सब ठीक है, लेकिन हमार बूढ़ा का हमरे बिहावा में हमार रेडीमेड का हार दिन पानी चढ़ा के सोना। उसे ई किया कह दिस कि हम तो का सोने के पानी चढ़ा के रेडीमेड के हार दिया हन? तोहरे सब हमरे मर्द कमाई खाती हो, और हमरे मर्द फिर कहती कि जाए कमाए। हमार मर्द नाई जाए कमाए, जेकर मर्द कमाए जाए को, तेकर मर्द जाए। अच्छा, हम तोसे जवन पूछी सन तवन नहीं हमसे बताउते। के तोके कही थे कि हम सोना पानी चढ़ाई तो हम रेडीमेड हार टीका दिया हन? हार बिटियावा कैसी आओ क्या कैसी? तो हार बिटियावा तो कहती कि हमार अम्मा सोने के पानी चढ़ा के रेडीमेड के हार दिए ही। देखो अम्मा, लंका में आग लगावत हिन तोहार बिटियावे, तोहरे बिटियावा गलती है घर में, केहू गलती नाई है। ऐसे मझिलकी आ रही, तब ऐसे ओका लगावत बझावत रही, लेकिन वो मनई डार रही कि वो उनके बात मानिस नाई। आ एन्हे देखो, ये नाभिन कभिया आई, ना बुढ़िया दाई बन गई, ओकर बात माने लागिन। सही कहत रे बड़की, हमार बिटियावा आग पानी में लगौते ही, और लागत है तोहन के बिलवैबे ही बनाई बनाई ही। दुनिया अपने नैहरे बनावला, लेकिन हमार बिटिया ही अपन नैहर बिगाड़त ही। हमरे मर्दे केतना तलब है महीना, तो तोहरे हमरे मर्दे कमाई भेजत ही। हमरे मर्दे से कमाई से घर खर्ची चलत है, हमरे मर्दे फिर भेजत ही। ठीक, हम जाइत अपने बिटिया बताइत हैं, जौन लंका में आग लगावत ही हमार बिटियावा, आज ओका हम घर से ओका खदेरब, ना पान घर बसे दिस, ना हमार घर बसे देत ही। ऐसन नंद का करे कि अपने घरे राखिन तो अपने घरे तो गइन गौन में बांट के अलगे होई गइन, अब नैहरा में आइन भौजइयन के बांटवावत ही। ठीक है, ते जा अपने कमरा, हम जाइत है देखी त बिटियावा हमार कहे ही, हम उसे पूछ लेई। जाती नहीं पूछो अपने बिटियावा से, तार बिटियावा कही कि केहू दूसर कहे है। चलो भैया, अब हमार काम तो बन गया, अब चली अपने घरे। अब कम से कम नैहरे आइब है तो तीन ठो धोती मिली, तीन जगह चाह पिए पाइब, तीन जगह मिठाई खाए पाइब। भौजी तो हमार बतिया जरूर माने हुई है, जरूर अम्मा से गई हुई है, झगड़ा करे हुई है। अब तो हमार भौजी अलगे होई गई है, तो वनहु दोनों जनी अलगे होई गई है। और फोरे में आगे रहे के चाही, पाछे नाई रहे के चाही। का बिट्टी तैयार होई गई जात ले घरा? हाँ अम्मा, हम तैयार होई गए, ले चलो हमें बस अब बैठाया, हमहू चली अपने घरे। घरे काहे नहीं जाबे रे घर फोरनी? घर फोरते हमारा है कि हमार बिटिया रहे कि हमार कौनो जन्म में दुश्मन रहे, अपने नैहर में के फोरे बनाए है। ए अम्मा, तू ई का कहत हो? हम काहे अपन नैहर फोरब? हम नैहर अपन फोरब? नैहर के अपन नाई फोरत है तो अपनी छोटकी भौजैया का सिखाए है? हम ओका रेडीमेड का हार दियन सोने के पानी चढ़ाए, तही तो जाके से कुल फोरे पासे जाके हमसे झगड़ा करत ही कि अपन नैहर बिगाड़ा तया है। ससुरारी में तो अपन राखुत भइबे नहीं करा, नैहरो में सुख से रहा देबे अपने भौजैयन का। रे अम्मा, तू काहे हम्मा ई मेर बार बार कहत हो, हमार ससुरारी में राखुत काहे नहीं भवा? ससुरारी में हमार राखुत नाई हो तो तोहरे घर आके हम रही तो नाई? तोहरे घर हम कई दिन का आए थन, 2-4 दिन का खत्ती आई थन। गौनवे में तो जाते अलगे होइए, तो हमरे घर कितना दिन ते रहबे? हम केहू कुछ नहीं कहन, हम्मा अम्मा झूठो हम ना कहा, हम्मा ले चलो बस अब बैठाया, हम जाई अपने घरे। ए, तुम्हें ई झोटवा उखाड़ के आज हम मार लेबे, तब फिर तू अपने घरे जायो। खाई तो झोटवा भतार काटी और हमार घर फोड़बे।